अरे ना जइबो, ना जइबो, ना जइबो राजा, अंगूर वाली बगिया, ना जइबो राजा, अंगूर वाली बगिया, ना जइबो राजा। वही बगिया मा, अरे वही बगिया मा ससुर जी का पहरा। ते उठ के ठाड़ हो, तब बताई बगिया मा केकर पहरा है। तू ससुर कम कर, दुई कौड़ी के आदमी तू हो, बड़े घटिया और नीच आदमी हो तू। बताओ, आपन मोहार दुआर छोड़ के हियाँ आओ, तू गौनई गावत हो, आय? मेहरारू थाहै नाई कहाँ गायब होई गए। अरे भैया मरकाहे, कहाँ का हाल चाल है? हियाँ कैसे पहुँच गए भैया? हे चल फिरा तो मिल गई हमरे। जाओ चल फिरा, तुम्हें आज 3 रोज से हेरत हेरत हमार आँख कट गए और खाना न खाएन हम 3 रोज से। तू कहाँ हेराए गए रहे चल फिरा? रामो राम तुमसे हम बताई जाई, हमरे पानी नाई हजम भय है 3 रोज से। घरा वरा जैसे काटे के दौड़त है, अपने घरा जाए के इच्छा नाई कहत रही, तो वह आने मुन्ना भैया के मोहरवा परा बाटन। तू कहाँ हेराई गए रहे चल फिरा? हाँ, अब हियाँ बैठ के गौनई गावत रहो, अंगूर वाली बगिया। आओ, तुहें आज हम गढ़ देई नीक के, कूट देई बलगरे। तुहें सार हम समझायन ना, तुहें हम नीक के समझायन, और कई दफा समझायन कि भैया हो, बहनोई हो, जीजा हो, हमरे बहिन के साथे तनिका तमीज से पेश आयो, वका कष्ट न दिहो। लेकिन तोहार दिमाग नाई काम किहिस ना। तू लइके गयो अयोध्या मा वका छोड़ के आयो कि जौने उ हेराए जाए, और तू गुलछर्रा उड़ाओ। तू यहाँ आओ, पहले यहाँ आओ, तुहें हम मार देई बनाए के तनिका, ओकरे बादे तोहरे समझ में आई, पहले तोहरे समझ में कुछ आई वाई नाई। हे भैया मरकाहे, हम गऊ किरिया खाए के कहित है, अपने महतारी बाप के कसम खाए के कहित है, जे मरि गए। हम यन्हे छोड़ छाड़ के कहूँ नाई आयन है बाबू, यन्हे आपन झोरा झंडी कपड़ा लत्ता कुल दई के घटवा बैठायन है, ओकरे बाद नहाए चला गएन भैया, लौटन है तो ये कहूँ देख नाई परिन है। अयोध्या के यक्कौ गली कूचा हमसे बचा नाई, जहाँ हम घूमेन टहरेन न हुए भैया। मान लियो हमार बात, तू मार पीट के बतकही न करो भैया, हम 3 रोज से खाना नाई खाएन, जान्यो। कहो सार, जब तू एन्हे हेरत हेरत परेशान होई गयो, तुहें नाई मिली, तो तू हमार फोनवा नाई मिलाए पाए रहा ससुर नहीं कहे। हम्मे तू यह चीज के खबर काहे नाई दिहो? यानी कि तोहरे मन मा चोर रहा, तोहरे मन मा काला रहा अंदर से। तू हम्मे खबर किहे होते, अगर तू सही रहो, तो तू हमरे लगे जरूर फोन मिला के का बतौते कि भैया हो, तोहार बहिन मेला में हेराई गए है। तब हम 10 मनई लइके आई तो का हेरित। ऊ बेचारी अयोध्या से हमार घर 44 किलोमीटर है, पैदल गए हमरे घरे। हाँ, तू ओका छोड़ के मेला में चला आयो सार। तुहें तो आज वह मार हम मारब ना कि तू उमिर में मेला जाए लायक न रह जाबो, समझो कि नाई? हे भैया, हमें छोड़ दो बाबू, निचवा दे दो दादा, ना मारो पीटो भैया, हमार कौनो गलती है नाई एमहन, मान जाओ भैया। अरे माई रे, मर गए दादा, मर गए दादा, ई बस रहा दो भैया, बस रहा दो, छोड़ दो बाबू, हमार नाई गलती है। राम दे कही था, हमार कौनो गलती नाई, पिछवा खड़ी है, उनसे पूछो भैया। अरे हम ही इन्हें बुला के लेके आए तो हमसे का पूछिहैं? हमार मति मार गए रही जानो, जब केहू का करम फाटे के होते तब ऐसे मति मार जाते, तब तोहरे अस नाकारा और नालायक मनई तका मिल जाते, समझो? अब तू जौन करनी किहे रहे तौन भोगो, हमसे का पूछ लिए? तुहें सार आज हम अंग भंग कइ दियब। हमें भले उमिर भर तुहें बैठाए के खवावे के पड़े, अपने पाले के पड़े तुहें, लेकिन तुहें हम आज शाम कुल छोड़ब नाई। हाथ गोड़ तूर के तब रहब तोहार। आज हम उठा के पटक देई तो तोहार हाथ गोड़ जाई टूट और सारा खरस्टक ओराई जाई। सार तू हमरे आँखी के सामने रहबो कम से कम। जवन कुछ तू करबो तौन हमरे सामने करबो सार। नहीं, नहीं भैया, लाग जाई बाबू, लाग जाई भैया, बहुत तेज लाग जाई भैया, छोड़ दो तू हमें दादा, छोड़ दो, कहाँ से जमराज बन के तू आई गयो भैया, छोड़ दो, निचवा दे दो बाबू। अरे रहा जो हमसे गलती होइ गई, मान लेते हम ही गलत किया, हमरे मन में पाप आई गया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब छोड़ दो भैया, छोड़ दो बाबू। अच्छा, मान्यो कि गलती भई ना, तब बताओ काहे गलती भई यार मियार? तोहरे हमार डर नाई लाग तनिको भर, जबकि हम तुहें सब नाई समझाए रहन, तोहें हमार बिल्कुल अदब नाई रहा तोहरे दिमाग में ना। अच्छा रुको, रुको, अबहीं कहाँ भय, अबहीं ढेर नाई भय है। हे भैया, हे धई दियो इन्हन जा, रहा दो भैया, रहा दो ना, इनका हाथ गोड़ टूट गए तो हमें भोगे के पड़ी बहुत। धई दो भैया, नीचे में धई दो बाबू, धई दो, हे मरकाहे भैया, धई दो ना, नीचे धई दो भैया। बच्ची, हम तुहें बियाहे के पहिले 100 दफा समझाएन, 100 से फादिल दफा कहत कहत हमार मुँह खियाई गे बहिनी कि वो आदमी ठीक है नाई, वसे बियाह न करो, न करो। कई दाईं तुमसे हम समझाएन, लेकिन तू एक न मान्यू। तू अपने जिद के आगे यक्कहु बात मानिउ भर नाई। ठीक है, अब देखो यह जब नाई मानी तो भोगो, अब का करी, ओका खट्टी हम छोड़ देहिक परी, का इनके सार के हम जीव लइ लियब। ए भैया मरकाहे, हमार बतिया काहे नाई मनते हो तू? हम और निरहू भैया और गजोधर पांड़े, ये तीनों जने मिलके पूरे मेलवा खाक छान डारे न भैया। जगह जगह इनके चलफीरा के फोटो लाग बा। जाओ तू एक दाईं अयोध्या देख आओ भैया अपने रहे। हम थनवा गए न, थनवा जनाए न, इनके नाव हम लिखवाए न, थनवा पर यहाँ इनके फोटो दिया न बाबू। मान लियो हमार बतिया, हम जानबूझ के नाई छोड़ के आए न भैया, ये हेराई गए रही थे मेलवा मइहाँ। तू काहे नाई हमार बतिया एक्को माने तैयार होते यार? हम डर के मारे तोरे लगा फोनवा नाई मिलाएन है कि अब्बे तू अइबो यार, तू मोट बुद्धि के मनई हो, मरबे करबो, तुरंते पहुँचते कुछ सुने के तैयार नाई होबो। वह आखिर भाई। ई हमरे मोहरो बड़ा काव तमाशा होत बा हो, काव तमाशा कराए हो सुखे तू हमरे मोहरो पे यार? तोहरे मोहार दुआर नाई है, जाओ हुआँ आपन मार पीट करो, झगड़ा झंझट जौन करे के हुए। ये हमरे मोहरो का बवाल के हो, बिना मतलब के? अब के हुए आए है बिना मतलब के, ये बड़के सीआईडी भए हैं। जबान संभाल के बोलियो का बताई देत, बने मूड बहुत ढेर खराब है का जान लियो। अब जैसे कूटि गए है ना, तोरो नंबर लाग जाई अब 1 मिनट के अंदर। ए, होबो तू बाणासुर अपने घर के। हमार नाव है मुन्ना पंडित, ए पगड़िया खोल के बान्हि के बबू घेर्रान घेर्राई ससुर तुहें कि तार देह भर कटि जाई। आए भाई तू गाँव चढ़ि के मारे केहू कहिया। एकर बेचारे क कौन गलती है? नीबर मनई पाए तू एका कूटे डारत बाटे। बाझो तेका अपने बरबरिहा से कौनो से, तब थाह लागे तुहें। मार एकदम बवाल काटे हो धई के। मैं बताओ, 3-4 रोज होइ गए बेचारा यहीं परा रहत है, न खात है, न पियत है, न सोवत है। एकरे यक्को मिनट के रहाइश नाई है। गाँव भर मिलके गए, अयोध्या के पूरा चक्कर काटिस, थाने गए, हुआँ दरखास्त देस, फोटो देस, तमाम परेशान बा आज 3 रोज से। और तू आओ यही बिना मतलब के कूट दिया बेचारे कहिया। बड़े बैल आदमी तू हो यार। बड़ी अकिलमंद तोहार बहिन रही, तो काहे दर छोड़ दे जहाँ बैठा गए रहा है, हैं? काहे के चली गई वो यार वार आपन नजारा मारे? जब नजारा मरिहे तो हेरा जाबे करिहे, मेला हुआ मान तमाम मनई आवत है, भीड़ रहत है। यह बतिया मुन्ना भैया, हम 1 घंटा से का समझाइत बाय, लेकिन ई आदमी माने के तैयार नाई है। हमें मारी से पेटवा मइहाँ देखत तो सांस नाई ले पाइत बाय हम ठीक से। यह आदमी के हम का समझाई दे आखिर सारे कहिया, कौनो मेर में माने के तैयार ही न हुअत। आखिर बियाहवा कहूँ न कहूँ तो तू करबे करते अपने बहिन के, तो हमसे कह के हमरे घरा चली आए, मान कौन गलत होइ गए? तू पहिलन दिन से हमरे मूड़े चढ़ा रहत है यार, का गलती हम कह दियन है, आय? आए हैं सुख से रहत ही, खात ही, सोवत ही, मेला देखे कहीं गन, मेला देखाओ, अब मान वन ना एक देरी बैठे हेरा जाए तो हमार कौन दोष है मान यार? अच्छा, बात यहीं खतम करो, बहुत ज्यादा खींचो ना, खींचे बात बाढ़ी, ठीक है? अरे बिसिया खी गए, हम ही मान लियो, हमारा ही गलती रहा, काहे बात का इतना बढ़ावत हो तोरे सब मिलके? छोड़ो, खतम करो। अब का बात तू खतम करबो? हाँ, ओका बेचारे के पिटवाए दिहु नीबर मनई कहिया, अब तू बात खतम करे चलियो है। बड़ा खैर, हम काहे बोली तोरे मियाँ बीबी के बीचे महिया, हमें बोला ही नहीं चाही, लेकिन गलत बात हमसे बर्दाश्त नहीं होत। अब हमरे मोहारे अब का जरूरत रहा भाई, तू मारपीट करे के लेके जाते हो ना अपन, तू अपने घरे वहीं मारपीट कर दो जितना तोहार मन कहता। हमरे मोहारे भाई यही से हमार बोला फर्ज है, ठीक है? गलत बात हमसे बिल्कुल बर्दाश्त है ना, एका जान लियो, तुम मरकाए हो चाहे जे हो। आज के बाद जो यह आदमी के तू हाथ लगाए दिहो बिना मतलब के, तो जाने रहो कि हमसे बुरा केहू होई नहीं। एका बताए देत है, नीक के एका जान लिहो, ये नहीं अकियल न जाने सुखे कहीं आज से तू।